से पहिले हमार अरथी उठि जाए। तोहरे बिना हम निपटि जाब गुलाबो। काहे का इतना रोवत हयो? का बताई तोहका गुलाबो, वहर तहर बराती आवत रही, तोरे डीजे बाजत रहा, यहर हमार करेजा फाटत रहा चर्र चर्र कई के। हाँ? एतना हम तुहैं प्यार करत रहन, तू सब भुलाई गऊ। एतना तुहका फुलकी, पकौड़ी, समोसा, चाट, जलेबी कुल खवाएन, तू सब भुलाई गऊ। सब पे तू माटी डाई दिहू हमार गुलाबो। अब चुप रहा, नाहीं तो हमहू रोई देबे। तू कुछ न रोबू, तू बहुत चालबाज औरत हऊ, तुहैं कौनो फरकवा नाई परत बाटे, हम देखत हई। करेजवा तो हमार फाटत बाटे, तुका काव लिये दिए के बाए से। पहिले का सब भूलि जा मुन्ना, का करी, हमहू बहुत मजबूर हई। तू बहुत चालू पुरजा निकरि गऊ गुलाबो, तोरे चक्कर मा हम पागल बनि के घूमत बाटी। अब हम मरि मिटि जाबे, अब हम यह धरती पे ना रहबे। जब से तहर टिकना सिकना भय बाटे, तब से हमरे एक्को अन्न मुँह मा घुसत नाई ना। केवल आज जोन बाटे 15 ठी आलू के परठवा खाए रहेन है, एक्को रोटी और नाई घुसत बाटे। हाँ? केवल 15 परेठा खाए पाएन है, वो अपने आंसू मा डुबोई डुबोई के खाएन है, तोहरे गम मा जाई के। हमका भूल जा मुन्ना, हम कुछ नाय कर सकित। अइसन कर कि हमका अपने हाथे से सल्फास खवाए दा, हम निपटि जाई। ये तरह ना बोल मुन्ना। हमार गुलाबो। हाँ बोला हमार मुन्ना। ये गलियां ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, कि हम तो जाएंगे मर, कि तेरा यहाँ कोई नहीं, कि तेरा यहाँ कोई नहीं। जा रही हो लौट के आना, देखो तुम हमको न रुलाना, हम तो तेरे आशिक पुराने हैं, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं, हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं तेरे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। अरे हमार गुलाबो, अपने करेजवा पर पाथर रखि के कैसे तुका भेजी हम। अरे तुका देखि के तो करेजवा फाटा जात है रे गुलबिया। बात करा करब मुन्ना, त काहे परेशान होत है इतना? चल गुलाबो, हमरे साथे भाग चल, भाग चल गुलाबो, हम तू भाग चली। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। किसको सुनाऊं हाल दिले बेकरार का, बुझता हुआ चिराग हूँ अपने ही प्यार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलना नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की की नहीं, मेरे काम की नहीं। अपना पता मिले न खबर यार की मिले, दुश्मन को भी न ऐसी सजा प्यार की मिले। उनको खुदा मिले है खुदा की जिन्हें तलाश, मुझको तो एक झलक मेरे दिलदार की मिले। ये दुनिया। भाइयों और बहनों, अगर आपको हमारा वीडियो पसंद आए तो प्लीज हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर कीजिए और बने रहिए हमारे साथ ऐसे मस्त मस्त वीडियो देखने के लिए।